सड़िया बहिनी धई लेत बाटी, आ चलब इहे छठ घाटे पहिन के चलब। हाँ बहिनी लोगन, जात बाटी रिश्तेदारी में, आ छठ घाटे पे इहे लाल साड़ी पहिन के चलब चमकदार वाली। ओ मैडम, जल्दी जल्दी करो, पहले बुला लिया। अब बहुत अभी हमको काम बा, अभी बहुत सवारी लेकर जाना है हमें। छठ पूजा में हमको फुर्सत टाइम नहीं मिल रहा है। रुक ता बउरहा, तुहू जवन बाटा, थोड़ी देर रुक ता ने, अपन पहिने वाली सड़िया धइबे नाई कइनी, भुलाई गइनी। का करी, इतना जल्दी जल्दी पैकिंग करत बाटी, तैयारी करत बाटी, जरे के जाए, भुलाए भुलाए जात बाय। तू का करे आई गइला इतना पहिले? फोन कर करके तो हमारा जान खा जा रही थी कि आओ आओ, कब आ रहे हो, कब आ रहे हो। जब आ गए तो इस तरह बोल रही हो। अरे मोरी दखिनहो जिज्जी, ई बड़की जिज्जी कहाँ तैयार होई के बन ठन के जाति बाटिनी? उहा त हमहू ललका बहिनी देखत बाटी, अब बड़की जिज्जी कहाँ जाति बाटिनी? अक्को दाईं हमरेन के कानो कान खबर नाई होवै देहनी। अरे मोरे दादा रे दादा। ए टेम्पू वाला भैया, ई गन्नवा तनी अपने टेम्पुआ पे लोड कइ ला ता, हमार नंदिया के हम लई जाए के बाय, हमार नंदिया छठ पूजा भूखी है। अरे मोरे दादा रे दादा, ललका बहिनी, एनकर नंदिया कहाँ बिहार में त बियाहली बा? अरे दादा रे दादा, ई बड़की जिज्जी बिहार जाती हनी छठ पूजा मनावे देखे। अरे ललका बहिनी, सुनले बाटी बिहार का छठ पूजा बड़ा मशहूर होला। उहै त हमहू देखत बाटी हमार दखिनहो जिज्जी, जहाँ लाभ वाली बात रही, उ बड़की जिज्जी एक दाईं नाई अपने मुँह निकार करिहैं, आ कौनो हानि वाली बात रही त मार ढिढोरा पीटैनी। अरे ओ मैडम जी, कितना लेट लगाओगी? जल्दी करो, अभी हमारी और सवारी इंतजार कर रही है बिहार जाने के लिए। अरे हमार बड़की जिज्जी, कहाँ चल दिहू है बगैर हमर लोगन से बताए? जात बाटी रे ललकी दखिनहिया, जात बाटी नंदिया के हन, बसंतिया के हन बिहार छठ पूजा देखे मनावे। ते हमार बड़की जिज्जी, हमहू लोगन के लियावले चला। हाँ, हाँ, ललका बहिनी, कहा, कहा, एक दाईं औरो कहा, नाई सुनत ही लगत बड़की जिज्जी, सुनत होइहैं तब बहटियावती होइहैं। का हो बड़की जिज्जी, सुनत नाई हो का? कहिए से हमार बड़की जिज्जी बसंतिया के बड़ी याद आवती बाय। का कही जाए, हमार बड़की जिज्जी जाए नाई मिलत रहल है। जब तू चलती हो हमार बड़की जिज्जी, त हमने ई कहत है कि हमन उनके लियावले चला, यही बहाने बसंतिया छठ पूजा भूखती बाय, उहो कुल देखि लेबे बिहार के, और बसंतिया से मुलाकात होइ जाई हमार बड़की जिज्जी। का कही जाए हमार बड़की जिज्जी, बूढ़ा लइ जाए के अपन बिटिया भाई एतने देसने कोरे बियाहे आइनी बिहार में। का कही जाए, कहाँ रोजे ओतने दूरे आए जाए मिली। अब बड़की जिज्जी जब चलती बाटू त लियावले चला हमन होने के। ठीक है मैडम जी, कर लो तुम अपना पंचायत, हम अपना टेम्पू लेकर जा रहे हैं। अरे मोरे भैया, कैसे तू ऐसे ऑटोइया टेम्पुआ लइके चली जाबा? केतने देर से कहत बाटी कि हई हमार तनी बैगवा को लोड करा ले, अब हम चलते बाटी। ए ललकी दखिनहिया, कैसे तोन्हे चलबा? देखा, अब हम पूरा तैयार बाटी, अब हम निकरही वाला बाटी, अब तोन्हे अगली साल चलिया। नहीं हमार बड़की जिज्जी, हमने पूरा फुल तैयार बाटी। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, चला, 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 हमार बड़की जिज्जी, हमर लोगन पैसा लिहे बाटी, हमर लोगन कुल वही से कीन लेब हमार बड़की जिज्जी, हमर लोगन के कुछ लेवे देवे की नाई जरूरत है, खाली बैठाए ला हमार बड़की जिज्जी। चला, चला हमार बड़की जिज्जी, हे टेम्पू वाला भैया, चला, हमर लोगन तैयार बाटी। देखो दखिनहिया, हमार ललकी सड़िया लइके बैठल त बाटी, लेकिन रहिया में जिद के मारे कहीं गिराए मत दिहे कि छठ घटवा पे बड़की जिज्जी सबसे सुंदर लगी है ललकी चुनरिया वाली सड़िया पहिन के। हम जानत बाटी तोके, पहली बार चलत बाटी बिहार छठ पूजा देखे, त देखो हमार ललकी साड़ी हरवाए मती। ना हो हमार बड़की जिज्जी, तुहू जवन बाटू, लियाए के कम से कम चलत बाटू बिहार छठ पूजा घुमावे, त बतावा हमार बड़की जिज्जी, काहे तोहार सड़िया भला होई गिराई देबे। आराम से लइके हमार बड़की जिज्जी बैठल बाटी। हिया भैया, हुर्र, तनी तेज, तेज, तेज चलावा, ई कहाँ चलावत बाटा जैसे बैलगाड़ी। कितना बक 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 ये कर रही हैं तीनों औरतें, शांत नहीं बैठ सकती, पता नहीं कहाँ हमारे पल्ले पड़ गई हैं। अरे हमार बड़की जिज्जी, वह पहुँचले के बाद दू तार दिन दिन डांस करब कि सब देख के हैरान परेशान होई जाई। ऐसन छठ पूजा पे डांस करब। हाँ, सब सोची कि बसंतिया के भौजैया बड़ी नीक नीक हइन, बड़ा नीक नीक डांस करैनी। हाँ हो हमार बड़की जिज्जी, हम तो डांस करब। अरे दादा रे दादा, डिस्को डांस करब हम तो। बूढ़ा के जवान के देख के लार टपकइहैं हमार बड़की जिज्जी। हाँ, कुल कहिहैं पूरा बिहार वाले कि हाँ, सबसे नंबर 1 बसंती के भौजाई। तोन्हें तो वही मेर डांस करबा, हम तो ऐसन डांस करब कि पूरा बिहार छपरा हिलाई देबे। ते हमार बड़की जिज्जी, यही बात पे एकाध गीत उत गावा, इतनी लंबी रास्ता देखा वैसे नाई कटत बाय, हमार ती जियरा कहत बाय कब पहुँच चली। अंगना में कोसिया भराइल, कलसा धराइल। मैया पूजाइल हो, सात फलवा से कोसिया सजाइल, छठिया पूजाइल हो। सात फलवा से कोसिया सजाइल, छठिया पूजाइल हो। सात फलवा से कोसिया सजाइल, छठिया पूजाइल हो। अरे हमार बड़की जिज्जी, अरे देखते बाटू, अरे हमार बड़की जिज्जी, ई तो जैसे मेला लागल बाय। अरे हमार बड़की जिज्जी, ई तो टेम्पू वाला भैया बड़ा नीक बाटे, बिहार के सीधा छठ घटवे पे लइके आइ गइने। चला चला आवा हमार बड़की जिज्जी, अरे हमार बड़की जिज्जी, तो दूरवे में देखले में केतना नीक लागत बा। अरे मोरे दादा रे दादा। अभी जहाँ बैठी हो वहीं शांत मार के बैठी रहो, नहीं तो अभी रास्ते में ही उतार देंगे। यहीं से देखना छठ घाट पूजा। क्या बताएं अब भैया लोग, ये तीनों औरतें हमारा मिल कर पूरा दिमाग चाट गई हैं दीमक की तरह। हे बौरहा, अब रोक देता न का, मनइयन के ऊपर रेलत लइके चलबा? ते बौरही, तुमको यहीं उतार दे रहे हैं, ठीक है? अरे दादा दादा, मोर तीनों भौजैया आइ गईनी, बलौनो मोटकनवई की अइनी, ललकियो दखिनैया। चला बहिनी लोगन, कौनो बात नहीं, कम से कम कुल गहनवा त लइके आइली बाटी। ई कैसन मोटकनवा बैग ओग पूरा लइके चल देली बाय। अरे बहिनी लोगन, कहीं यही बहाना त मोटकी हमरे के रहत नाई आइली बा पूरा बोरा बिस्तरा के साथे। चला बहिनी लोगन, कौनो बात नहीं, बहकाए के भेज देबे कि मोर ससुई मुँह फुलावती बाय, मोर नंदिया मुँह फुलावती बाय। 2 दिन का बहिनी बात बाय, छठ पूजा निबुकि जाए तब ओकरे बाद देख ले जाई, जाए द्या। का बहिनी बसंती, का करती बाटू? अरे दादा रे दादा, तोहार घर एतने देसने कोरे बा, हमें मालूम नाई रहा। आवत आवत हो रहिए न सयार होत रहा, न कटती रहा है। कैसे बहिनी तू आवे जाइलू? का करी बहिनी लोगन, हमर लोगन के अख्तियार में नाई रहले, बूढ़ा लाई के देसने कोरे बियाह थवाई गईनी तू है। हे भौजी लोगन, इहे आल बाटी बेदी बनावे। हाँ, आइ गइला तोहर लोगन, अब हमें देखा टेंशन फिकिरी नाई रही, अब तोहर लोगन त लपटियाइ के बनाई लेबा बेदी ओदी, अब बनवाई ले बेदिया वेदिया। ई तो मोर ललका बहिनी बसंतिया जवनी बाय, एकरे घरे दुआरे अइले पे पानियो दाना नाई पूछती बाय, आ कहती बा पहले चला बेदी ओदी बनावा। तुहू हमार दखिनहो जिज्जी एक एक बात सोचती खोजती रहलू, मने कहाँ से बसंतिया तुह तलवा मन के पनिया पियाई, घरा चलबू तब वह पानी पियाई के तलवा मन के तुह पनिया पियाई। ई बसंतिया सपना देखती रहली कि हमार दखिनहिया भौजी आवती बा, अपने टंगवा पानी गठियाई के लेके चली। अच्छा आवा मोर भौजी लोगन, तनकी सुताए ताए ले, अतने दूरे से आवत बाटा, कैसे कैसे आज आई गइला तोहर लोगन, यही बहाने जान ला भेंट मुलाकात होई गयल। चला बहिनी बसंती, पहले चला घरा, घरा गन्ना उन्ना धई आई, आ ई जोन बैगवा वैगवा धई दे, तभी आई जाए। हाँ भौजी, सही कहती बाटी, चला तोहन के पानी उनी पियाई दे, आ कुल्हिन फिर से नहाए धोए नवाए, इतने दूरे से आयल बाटा, आ फिर चला तोहन तनी ठकौआ कौआ छाना बनावा। जा हमार बसंती, तू तो झूठा अब चिंता फिकिर करती बाटू अपने तीन तीन भौजाई के रहते में। तू अब कुल चिंता फिकिर छोड़ी दिया, अब कुल जिम्मेदारी हमने तीनहुन के बाय, खाली तू अपन तैयार हो बढ़िया के। यही के नाते तो बलौनो भौजी ओजी, ताकि तोहने रहबा कुल काम धंधा कइ लेबा, मोके कुछ करे धरे के नाई परी। चल चल बहिनी बसंतिया, जल्दी करो, चल सौकेरे छानो ठकवा गुलगुला। आ जानत बाटा कुली ने बिहार का छठ पूजा केतना मशहूर बाय, पूरा बिहार का छठ घटावे छकाई उठी, त बहिनी लोगन कहाँ हमन लोगन के ठेकान मिली। त यही के नाते सौकेरे बनाई के आई के आ बढ़िया से जगो को छकाई लेवल जाई। हाँ भौजी, सही है कहती बाटी, यहाँ नहीं तनको जगो नाई मिलत है, आ जनबे करे यहाँ कई पूजा बड़ा मशहूर बाय। यही के नाते हो बसंती, हमने गिरत परत देखत बाटू केतने सांसत से भागी अइली है बिहार के छठ पूजा देखे। चला चला बहिनी, नहीं तो पूजा देखे ही के नहीं मिली तो कवन फायदा अपने दूर से अइले। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।